यही अब इंटर की पढ़ाई कइ ले, बस हमार शादी वादी के तैयारी होइ जाए। लागत है इनके काम धंधा कोई नहीं रहि गा है, जत्तिब देखा वत्तिब किताबें लेहे बैठी रहती हैं। काहे से नहीं कि इनका एसडीएम बने के है ना, एसडीएम। इधर वही बैठी नहीं है, बर्तन मांजे धरे हैं, यू नहीं ला बर्तन मांज धोए डारी जाए। शादी ब्याह होए वाला है अब, यह कही है कि भौजाई कुछ काम में धंधा में नहीं लगाइस है तो कोई काम धंधा नहीं कइ आवत है। जत्ते देखो वत्ते कॉपी किताबें लेकर बैठ जाती हैं। हर समय कॉपी किताबें लेकर बैठे कौन जरूरत है? अब शादी ब्याह तइन होइ गा है, आखिर ससुराल में चौका बर्तन रोटी करे क है, वह है जरूरी, ये कॉपी किताब नहीं जरूरी। अरे भौजी, थोड़िन तो बची है पढ़ाई, बस यही इंटर के जरूरी है। तो सोचित है शादी तो होइन जाए, लेकिन अब इंटर की परीक्षा आई, यह तो जरूरी है, तो थोड़े दिन पढ़ ही ले, परीक्षा दे दे तो पास होइ जाए अच्छे से नी। इंटर पास, इंटर पास करती हो, इंटर पास करके तुमका कोनो तीर नहीं मारे का है, करिहो घरहन में चौका बर्तन रोटी। ले अब रखो किताबें कॉपी अपनी और जाओ बर्तन धो के लेके आओ जाए। ठीक है भौजी, जाइत है। अब चली इनका खर्चा पर्चा उठाई, पढ़ाई लिखाई देखी, तो कभी ब्याह में 4-5 लाख रुपया लगाई, और हमरे तो लड़का बच्चा है नहीं, मालूम देत पढ़ावे लिखावे कहीं। ये तो मेवा है जो कहा हमार सुनता ही नहीं है तनको। हमरे लड़का बिटिया है तो हमहू कहिया खर्चा देखे क है कि नहीं देखे क है, लेकिन जो आदमी हमार कुछ सुनता ही नहीं है, बहनिन के हम सब लुटाए देते। एक बियाह अच्छे घर में तय कइ दिहिस है, बढ़िया महाजन घर में, तो तमाम दान दहेज दिए परी, ऊके खातिर पैसा सब जुटावे परी, बीने परी इधर उधर। अब इनका जितने दिन बियाह के बचे हैं, उतने दिन तो इनका किताब हम छुए न देब। जब काम धंधा होइ जी, शादी ब्याह होइ जी, तब जइहें पढ़िए जाए खूब अपने हियाँ जितना पढ़े के होई। अरे वाह, ये तो लागत हमरे हस्बैंड का फोन आए। हेलो। हेलो, अरे सन्नू रीटा, कैसी हो? अरे यार, तुम्हरे पिछवारे आए हन, खड़े हन, आओ मुलाकात कर लो 5 मिनट, फिर चले जाना, अभी शादी बहुत दिन है। अरे का कहत रहे ना कि रोज रोज फोन करिहो तुम तो हमार भैया भौजी घर में सब कोई जान जाए तो हम बहुत डांटे जइबे। अब फोन न करो आज के बाद। अरे सॉरी, गलती होइ गई है सन्नू रीटा, गुस्साओ ना, अब ना फोन करबे दोबारा। देखो कोई ना हो तनिक 2 मिनट चले आओ खाली, बस मुलाकात कर लियो, बस चले जाओ वापस। अरे रुको, देखी ऊ भैया भौजी कोई है तो नहीं दुआरे, तो फिर आई। लागत है, है नहीं कोई। अच्छा रुको, आ रहे हैं, 5 मिनट रुको, बस अब आ रहे हैं तुरंत। हाँ आओ, जल्दी आओ, बस पिछवारे हन, तुरंत आओ, बस फिर वापस चले जाओ। अरे अब का बताई, आए हैं तो जाए क तो परबे करी, लेकिन शर्म बहुत लागत है। देखी कोई होए ना तो फिर चले जाई, मिली आई 2 मिनट। कोई है तो नहीं आसपास, देखे हैं, चलो ठीक है, मिली आई फिर। अरे यार, वही नहीं आई सन्नू रीटा, पता नहीं कहाँ है, इतनी देर से खड़े हैं, कोई आ जाए देख ही ले। अरे खड़े तो हैं, देव अब हम का करी, हमरे बड़ी शर्म लागत, हम कितना बोली इनसे, वही मिलन नहीं एको बार जी, पहली बार मिले हैं तो हमरे बड़ी शर्म लागत है, हम सोची थे का बोली इनसे। अरे सन्नू रीटा, ऐसे शर्माई हो तो कैसे काम चली बताओ? हमार तुम्हार शादी होए वाली है, कोई अत्ता थोड़े शर्माते है जितना तुम शर्माती हो। अरे जी, शर्म तो लगता है थोड़ा। अरे सन्नू रीटा, शर्म तो लगता ही है, लेकिन हम तो तुम्हारी खातिर चूड़ी के सेट लाने एक ले लियो। देखो सन्नू रीटा, अच्छा है सेट? अरे जी, बहुत सुंदर है, बहुत हमका अच्छा लाग। अरे जी, तुम जैसा गिफ्ट दिया हो वैसा हमका अच्छा लागी, बहुत सुंदर लागत है। आखिर में गिफ्ट तो गिफ्ट ही होते हैं, चाहे छोट हो, चाहे बड़ा हो, चाहे अच्छा हो, चाहे खराब हो, गिफ्ट तो गिफ्ट ही होते हैं, कोई देते हैं तो अच्छा तो होबे करी। चलो ठीक है, अब लियो सन्नू रीटा का, जब शादी में आयो तो हमरे यहाँ पहने वाले हमरे सामने। सन्नू रीटा हमका भी बहुत पसंद रहा है, बहुत अच्छा लाग रहा है, यही लिए हम कहेन अपनी सन्नू रीटा के लिए ले ले। तुमहू पसंद है? हाँ जी, बहुत पसंद है, बहुत अच्छा हमका लाग है। जब अइबे शादी करके तो हमें पहनबे आए। ए जी, घर का न चली हो, चलो कुछ चाय नाश्ता करियो चले। अरे नहीं सन्नू रीटा, अब घर का न जइबे, ऐसे चोरी चोरी मिले आए हैं, भाभी उरी तुमरी देख जइहैं तो बहुत तुम्हारे ऊपर गुस्सा करिहैं। सही कहे जी, हम तो जनते रहन कि भाभी तो गुस्साबे करी, लेकिन हम कहीं झूठ सच कही तो देबे करी। का कुछ कहो सन्नू रीटा? नहीं ए जी, कुछ नहीं कहे हैं, हम कुछ कहबे नहीं कहे हैं। अच्छा ठीक है, अब तुम जाओ ना, कोई देख ले तो बहुत बड़ी मुसीबत पैदा हो जी। ए जी, थोड़े दिन बियाह के बचे रहा, अब मिलत हो ऐसे हैं चोरी छुप के तो कोई देखी तो अच्छा ना लागी। हाँ, यह बात तो सही है ही सन्नू रीटा, सच्ची है बात। चलो ठीक है, फिर हम जा रहे हैं, अपन ख्याल रखो। ठीक है सन्नू रीटा, फिर अब हम जा रहे हैं, फोन पर बात करबे तो कइ लियो। ठीक है। जे बाजी आवत हैं, ते बाजी गिफ्ट बढ़िया बढ़िया दे के जाते हैं। अब सिला देखो चूड़ी सेट कितना अच्छा लाए हैं, बड़ा सुंदर है। चली का चुरा के रख दे, भौजी देखे न पावे, नहीं तो फिर आफत कइ दी। जत्ते इनके गिफ्ट दीन हैं, सब रखे हैं झोला बैग में हमरे। अब शादी में जइबे तब बाद पहनबे हुआँ सब, नहीं तो भौजी देख ही जाए तो फिर बवाल पूछी, कहे कि को लेके दीन है तुमका। बहिनी, ओ बहिनी। पप्पा, आए गए, हमरे खातिर का लाए बाजार से नी? हाँ बिटिया संगीता, आए गए हैं ना, तुम्हरे खातिर काल चीजी लेके अइबे। और बुआ कहाँ है? बुआ भीतर है, काम करती हैं। बहनी, ओ बहनी, यहाँ आओ। का हमेशा बहनी बहनी गोहराए रहते हो? हाँ, मेहरुआ नहीं तुमका कबहू देखाते है? मम्मी, ओ मम्मी, हमरे खातिर पप्पा चीजी नहीं लाए हैं। हाँ बिटिया, तुम्हरे खातिर कहाँ लइहैं? तुम्हरे खातिर लावे खातिर पैसा कहाँ है तुम्हरे पप्पा के रे? बहनी खातिर पैसा है, बहनी बहनी हरदम चिल्लावा करत हैं। बहनी, ओ बहनी, तनु कुछ पानी नाश्ता लइहो, भैया आवा है तुम्हार। ले भैया, पानी ले आएन, पी लियो। पप्पा, ओ पप्पा, हमरे खातिर चीजी लायो? कल ही लइबे भैया तुम्हरे खातिर चीजी। बहनी, हम तुम्हरे खातिर कुछ ऑर्डर किहे रहे सोनार की दुकान से नी, देखो का लाए हैं ना। कहे से नी कि अम्मा पप्पा तुम्हरे नाव पैसा जमा कइ गए रहे, कहि गए रहे कि हमरे बिटिया के बियाहे में यहाँ या चीज बनवा देहो। देखो बहनी, हार लाए हैं तुम्हरे खातिर, कैसा है, अच्छा लागत है? देखो बहनी, हार की डिजाइन अच्छी है? हाँ भैया, अच्छी तो है, ला भौजी के देखाई, भौजी कैसे लागत है। हाँ, डिजाइन तो बहुत अच्छी है, लेकिन इका अब हम देब ना। काहे मिली, काहे ना, काहे ना मिली? जब अम्मा पप्पा पैसा नाम जमा कइ गए रहा उके, तो वह पैसन से तो लेहे हैं, तबहू काहे ना मिली उका? हम कही थी ना मिली तो मतलब ना मिली। जत्ता सास ससुर के पैसा होई सब इन्हन करे मुड़ा देहो, तो हमरे दो लड़का हैं तो हमरे लड़कन करे का देहो? दे दियो, हम कही थी सीधे सीधे, अपने लड़का बच्चन करे सोचती हैं, वही सब 1-1, 2-2 साल के लड़का बच्चा हैं, तहिले हम कमाइबे ना का? हम कही थी ना देबे तो ना देबे, हमरे पीछे आवे कोशिश ना करो, हम जाई धरी अइबे जाए के अलमारी। हम कही थी सीधे सीधे दे दियो, न फिर हमसे बुरा कोई होई ना। अगर हम आए गेन लगे तो फिर कायदे से नी कुटाई करब तुम्हारे। अरे भैया हो, ओ भैया, हमार बात सुनो, भौजी के मारो ना, हमार कसम है तुमका, अगर हम मार दियो भौजी। होई भैया, भौजी ना दे तो कोई बात नहीं है, जौन है तौन हमका ठीक है, जौन हमरी किस्मत में होई तौन हमका मिल जाई। सबसे बड़ी बात यह है, जौन हमार बियाह कइ देहे हो, बियाह कइ दियो, बस छुट्टी पा जाओ। जो तुम भैया लड़ाई करिहो दोनों जने तो फिर हमका अच्छा न लागी। हमार खुशी खुशी बियाह करो, सब कोई हमका आशीर्वाद दे दियो, इससे बढ़ के हमका कुछ न चाहिए। भैया, एकी टेंशन तुम ना लियो, जाहे में भौजी खुश है, ताहे में हमहू खुश है। न सोना चांदी है, ये सब आवा जावा करत है, हम पैसा होई तो ससुराल में पनी बनवा लेबे। अरे बहनी, तुम अतना हमरे सबके बारे में यहाँ सोचती हो, वो जत्ता तुम्हार भौजी नहीं सोचती है, उतना तो तुम सोचती हो। अब हम का करी बहनी, हम तो बड़े मजबूर होइ गए हैं। भैया, हम सब समझते हैं तुम्हार तकलीफ, सब समझते हैं। अब का करी भैया, होई जितना होत है उतना होइ जाए दियो, ठीक है। बहनी, का करी, हम तो मजबूर हन, सब कुछ एक हाथे में है। अब अगर हम कुछ का कहिबे, लड़ाई करबे तो बियाह आगे का होई, कैसे होई? चलिए, अब रखी जाए हार उन बक्सा के अंदर, इनका बहन भाई का ड्रामा चले करी, खत्म ही ना होई। अरे बहनी, तुम टेंशन न लियो, जो हम कमाइबे पैसा हमरे पास होई तो हम तुमका बनवा देबे। अरे भैया, तुम काहे टेंशन लेते हो? कुछ टेंशन न लियो कोई चीज के रे। हंसी खुशी से हमार शादी ब्याह हो जाए तो हम अपने घर के हो जाबे, अपने घर में हम खुद ही ले लेबे। तुमसे बढ़ के भैया हमरे और कोई नहीं है, हमका और कुछ न चाहिए। देख लो, हमार बहन कतनी बड़ी होइ गए, हम जाने नहीं पाएन कि कतनी जल्दी इतनी बड़ी, इतनी समझदार होइ गए। अरे भैया, ऐसा कुछ नहीं है, वो तो समय के साथे सब सीख जात आदमी धीरे धीरे। कुछ दिन बाद। पता नहीं कहाँ दुलहिन हमार गई है। बताओ, बहिन हमार विदा होती है, यूं नहीं कहते कि लाओ जाते ही नंद हमार तो विदा कइ देई, तब कुछ करी। पता नहीं कहाँ घुसी बैठी है, बहिन नहीं निकरी है, दुल्हा गाड़ी में बैठ चुका है, अपना बहू नहीं आई। ए भौजी, कम से कम विदाई में तो आशीर्वाद अपन दे देते हो। हमार महतारी होते तो अब गले मिल के तो हमका पठौते। बताओ भला, देख लियो, बेचारी बिटिया विदा होती है, ओके भौजी यहाँ ने कहा निकर के लाओ, अपनी नंद का विदा कइ दे। देख लियो आर जमाना। वाह रे भगवान, इतन की तो भौजी कोई का ना दुनिया में देहो। ए भौजी, विदा करा दियो हमका खुशी खुशी, ओ भौजी। कम से कम जिंदगी भर हमरी बिटिया से लड़ाई किहे हो, हमरी बहन से लड़ाई किहे हो, तो कम से कम अब तो आज खुशी खुशी विदा कइ दियो। यहाँ इतनी देर से खड़े आँस चुआवत हो, उतनी देर में बहिन का बैठार देहे होती, आशीर्वाद दे देती खूब कि हमरे भी गिर सब अधूरा है कि हमहे नहीं बे तबे बैठर बे। यू बताओ, इतनी देर से नहीं बनाई थी आही तो का तुम कहाँ भीतर घुसी बैठी रहो? तनको लाज लिहाज है तुम्हरे कि नहीं है? चार आदमी दुआरे हैं, कम से कम आज तो ना कुछ करो, आज तो विदा कइ दियो खुशी खुशी। जब हमरे लड़का बिटिया केर होई तो हम कइ लेबे। जाओ अपनी बहिन का बैठारो जाए गाड़ी में, यहाँ जाए, हमार दिमाग न खराब करो, इतनी देर से दिमाग खराब कइ देहे हो बार बार घुराए घुराए। ए बिटिया, तुम तनकी टेंशन न लिहो, तुम्हार भौजाई नहीं बैठारिस तो का भवा, आखिर हम आहिन तो मोहल्लेन के रही तुम्हरी पड़ोसी नी, बैठार देबे भौजिन तो आहिन, का होई जाई। चलो दीदी, हम पकड़ के बैठार दे। बताओ, टोला मोहल्ला करी भौजी साथ दे दिहिन, मगर हमार मेहरुआ साथ नहीं दिही, सब का करी, कतनी बड़ी शर्म की बात है। अरे मोरे मैया रे, आहाहाहा। अरे मोरे भौजी रे, आहाहाहा। रो न दीदी, चलो हम पकड़ के बैठार दे, चले मोर दीदी। अम्मा, ओ अम्मा, अम्मा रे, जल्दी आओ, देखो दुलहिन आए गए, परछक नहीं है का? का है प्रीतिया, काहे ना टाई फारे डारत है ओतनी? अरे अम्मा, दुलहिन आई है तो ओकी परछन न करी हो? तुमका का लागत है, हम ओकी परछन करबे? तुमका लागत है हम परछन करबे? सुनो अम्मा, एक बात बताई तुमका, जब दुलहिन खड़ी है, ओकी गाड़ी कार पार सब मेहरुआ गाँव भरे खड़ी हैं, अब उनके सामने देखावटी खातिर तो तुमका परछहे के परी। नहीं यहाँ सोचिहैं कि सौतेल महतारी आई, यही से नी दुलहिन का परछन नहीं करिस है। थोड़ा दिमाग लगा के अम्मा काम करो, थोड़ा दिमाग लगा के यहाँ। हाँ बिटिया, सही कहो, परछन तो करहे के परी, नहीं तो गाँव वाली मेहरुन सामने हमार पूरा प्लान फेल होइ जाई, फिर बेइज्जती होइ जाई। हाँ सही आही बिटिया, चलो जल्दी जल्दी परछन कराए ही चले, नहीं तो फिर कहिहैं मेहरुआ कि परछन ही नहीं कराइन है, फिर आगे प्लान आगे सोचा जाई। चलो अब नंदरानी बियाह होइगा, चली गई अपने घर का, ठीक है रहा। अब चली गई तो छुट्टी मिला तनको, अब इनका न बोलावे पठइबे, बिना मतलब का खर्चा बढ़ी जाते है। बस एक दुइ जने इनका वैसे हमार मनसवा अतना खर्चा कर डारिस बियाह में। बिटिया बहनिन पीछे जतना लगा दियो वतना कम है। चली अब अपन हम तनी ले एक लड्डू खाई बैठ गई है, दिमाग को अपन ना लगाई, इधर उधर बेमतलब ना खराब करी। अतना बियाह में रुपया लाग तमाम, ओ मजाल भला कुछ बचिगा होय। कि खड़ा खाना कइ दियो तो सब अकच्छ होइ जाते हैं, निरा खाना बनवाओ तबहू एको तोला नहीं बचते है। गाँव वाले न का कही, सब लूट लूट के बीन बीन खा लेते हैं। जिका नेवता होई उनहू अइहैं, जिका नेवता ना होई उनहू अइहैं। ये गाँवन का रिवाज है कि एक जने नेवता दियो खाए खातिर तो चार जने घर भर के आवत हैं खाए। देख लियो, कोई कमरा में नहीं देखाते हैं। बताओ, इतनी देर हमका आए होइ गई विदाई कइ के आए इनके घर में, तो एको बाजी नहीं आए हैं। हुआँ रहे तो कह रहे हैं, "चले आओ सन्नो रीटा, बस 5 मिनट मिल लियो, बस चली जाओ।" अब नहीं सोचते हैं कि इतनी देर आए होइ गई हैं, तो लाओ एक बाजी चले जाइए, अकेले बैठी हुई हैं। और हमरी सन्नो रीटा, और बताओ हाल चाल कैसे हैं? अरे, अरे, तुम को आए हो? हम तुम्हरी कौनो सन्नो रीटा उटा ना आए हैं, तुम को दूर रहो उधर, तुम हमारे हस्बैंड ना आए हो। हट जाओ निगाह पर से, तुम हमारे हस्बैंड ना हो, नहीं तो फिर हम सासू मम्मी जी का घुरा देबे। चलो जाओ हियाँ से नी तुम। अरे सन्नो रीटा, हमहीं हन, पहचाना, वो तुम्हार हस्बैंड आए हैं हम। नहीं, तुम हमारे हस्बैंड ना हो, हम अपने हस्बैंड का अच्छी तरह से पहचानित है, शकल सूरत उनकी, जितना तुम बोलत इतना हमारे हस्बैंड नहीं बोलत है। न जाए हम सासू मम्मी जी का घुरा देबे अब्बे। सासू मम्मी, ओ सासू मम्मी। का है पतोहिया? देख लियो अम्मा, हमका पहचानत नहीं, कहत है तुम हमार हस्बैंड ना आए हो। देख लो सासू अम्मा, ये कहत हम तुम्हार हस्बैंड आए हैं ना, कोई हमरे यहाँ जात रहे, मिलत रहे, बोलत बतलाइत रहे, तो हमका जानित नहीं है, भले इनकी शकल मिलत है, ये भी थोड़े आही। पता नहीं कौन रिश्तेदार आही, तनी शकल मिलत है तो वो हमार हस्बैंड बन के आँखियाँ कमर में घुस के बैठी के जाए। अरे बेटवा, तनी कम से कम शुद्ध बोलो, हमरे सौतेले बेटवा की तना बोले कोशिश करो अच्छे से नी, ओवर एक्टिंग कर रहे हो तो जान तो जाबे करी। ए बूढ़ा, बोली तो है, कोशिश तो कर रहे हैं वह तिना, अब जानिन जात है तुम, हम का करी? ए बूढ़ा, इधर सुनो, एक रात खातिर हमसे वादा करे रहो कि इतना पैसा देबे, तो हम एक रात के एक्टिंग कर लिहे हैं, अब हमका दियो पैसा, अब हम चलिए अपने घर का। एक रात ने भाई, 2-4-6 दिन तुमका एक्टिंग करे के परी, हमरे बेटवा के, सौतेले बेटवा के एक्टिंग करे के परी। पता नहीं का हमरे कुछ समझ में नहीं आवत है, सासू मम्मी उसे खुसुर पुसुर करती हैं कुछ, हमका तो कुछ दाल में काले लागत है, काहे से नी कि आही तो सासू मम्मी सौतेली नी, कोई सगी तो आही ना। अरे पतोहिया, का होइगा है, ये हमार बेटवा आए हैं श्यामू, तुम जानते नहीं हो, बेटवा आए हमार। नहीं सासू मम्मी, हमका तो कुछ दाल में काले लागत है, ये कोई और आही। सौतेली सासू अम्मा, हमका तुम्हरे ऊपर विश्वास नहीं है, हमार आदमी कहाँ है, हमरे आदमी के यहाँ बुलाए दियो। अरे पतोहिया, ई कितन की बातें तुम करती हो? जौने बेटवा साथे शादी भई है तुम्हार, वह बेटवा तो हमार आही, सौतेला और कोई ना ही। अब हमका लागत है घर से हमहन का निकल का जाए के परी, काहे से सौतेली सासु आही, अब इनके ऊपर भरोसा नहीं है, पता नहीं हमरे आदमी साथे ही कुछ कह दिहिन हुइहैं, वह हमार आदमी नहीं आवा है इतनी देर भई। अब देख लियो बूढ़ा, तुम्हार तो पतोहिया सबसे पहिले बाहर भाग गए निकल का। तो का करी, तुम कोई ड्रामे नहीं कर पाए अच्छे से, नहीं तो हम का करी माँ? अब का होई बूढ़ा, बूढ़ा पतोहिया तो तुम्हार भाग गए। अरे आज दिन रुक जाते तो ठीक रहा, कम से कम साइन करवा लीन जाते, तब जाते तो बाद के अपने नाम करवा लीन जाते, लेकिन अब का बताई, भागी गई, देखी चले कहाँ गई है। यही खातिर तो इतना बड़ा ड्रामा करे पड़ा एक आदमी साथे। अब हम का करी, अपने आदमी वक्त ढूंढत ढूंढत रात होइ गए, रात होते होते भोर होइ गवा। हम कहाँ जाई ढूंढे, पता नहीं सब कहाँ हमरे आदमी छुपा दिहिन है, मिलत नहीं है, कहाँ जाई ढूंढे। अब का करी, कहाँ छुपा दिहिन हमरे आदमी, कहीं नहीं मिलत। अब हम कितना रहबे घर मा, एको रात उके साथे नहीं रहे हैं, अब हम अकेले कितना रहबे घर मा, अब का करी। हमरी सासू मम्मी भी मिली हैं वे आदमी से नी, अब हम का करी, कितना का करी, कैसे अपने आदमी को लाई लौटारी का। भौजी, तुम हियाँ बैठी हो, हियाँ काहे बैठी हो? आज तो खाना बनावे के रसम है, तुमका खाना बनावे के चाहिए रसोइया में, तुम बाहर काहे बैठी हो? हे नंदरानी, एक बात बताओ, बहुत जरूरी है, तुमसे पूछा चाहित है, बताओ। का बताई भौजी, कौन बात है, का होइगा है? नंदरानी, तुम्हरे भैया कहाँ छुपा देहिन है सब कोई, अबही तक के एको बाजी नहीं दिखाई परे हैं, कहाँ रहे हैं? अरे भौजी, भैया तो रात में तुम्हरे साथे रहे हैं, अब वो भैया कहाँ चले गए, हमको नहीं पता है। नहीं नंदरानी, सब कोई झूठ बोलत है, हमसे कोई साच नहीं बोलत है। हमरे आदमी कहूँ कोई छुपा दीन है, भगा दीन है कहूँ, हमारे आदमी मिलत नहीं है। जरूर हमरे आदमी साथे कुछ बुरा भवा है, वह हमारे आदमी नहीं मिलत है। अब हमका कुछ न कुछ तो करे के परी अपने आदमी ढूंढे खातिर। अरे पतोहिया, तुम हियाँ काहे आई हो, खड़ी हो? चलो, आज रसम है तुम्हार, चलो कुछ बनाए लियो मीठे में, यहाँ खीर ऊर बनाए लियो, पूड़ी उड़ी बनाए लियो, कुछ मीठे में बनाए लियो। अरे सासू मम्मी, हम रसम उसम कइ लेबे बाद के, पहले हमरे आदमी के बताओ कहाँ है, लेके आओ, हम रसम उसम सब कइ लेब। सासू मम्मी, तुमसे हम हाथ जोड़ के रिक्वेस्ट कर रहे हैं, हमरे आदमी के एक बार बता दियो कहाँ है, काहे से नहीं कि यू आदमी हमार ना आही, सब कोई धोखा करत है हमरे साथे। हमरे हियाँ जात रहे शादी के पहले, बोले बतलाइत रहे तो अच्छे से जानित है कौन आदमी हमार। यू आदमी हमशक्ल है भले, लेकिन हमार आदमी ना आए। ए अम्मा, काहे भौजी परेशान करे हो, बताए न दियो सच्चाई का है। हाँ सही है पतोहिया, आप जब जानिन गई हो तो हम बताए देत है तुमका। का बताई पतोहिया, हम आखिर सौतेली महतारी आन उनकी, बुढ़ऊ हमार जौन रहा तो उनको लड़का के नाम प्रॉपर्टी कइ गए रहे। अत्ते दिन से लड़का से कही थी, "भैया साइन कर दियो, साइन कर दियो," वही साइने नहीं करत रहे, तो का करी, हमका मजबूरी में नाटक बनावे पड़ा। लोकल वाला आदमी बनाए के यहाँ बैठारे के पड़ा तुम्हरे लगे, लेकिन तुम पहचानिन गयो। अब तुमहू पतोहिया जौन मन होए तौन जाओ कइ लियो जाए। सुन ले हो भौजी, अब तो सुन ले हो सच्चाई का है। अब चलो घर का अंदर बनाओ चले खाना, अब रसोई के रसम करो चले। ये सासू मम्मी तुम नीक नहीं कहे हो, हमरे आदमी के यहाँ गायब करके अच्छा नहीं कहे हो। और रही बात प्रॉपर्टी के रे, तो प्रॉपर्टी तो तुम ले ले हो, अब जौन पावक रहे पाए गए। आदमी के यहाँ तो हम ढूंढिन लेबे, ओका तो कोई रोकिन नहीं सकत। अब आदमी का अपने तुम ना पइहो, आदमी पइहो तब तक ना जब तक साइन न करिहो। अब उका जहाँ गायब कहे हैं ना, हुआँ रही, कस के दो हत्थन मार परत है उका, जहिले साइन न करी तब तक के उका छाड़े न जाई। एक बार साइन कर दिए बस, सारा धन दौलत जत्ता है सब हमरे नाम आ जाए, तब अपनी बिटिया का अच्छे से बड़े घर में, बढ़िया राजा घर में शादी करब धूमधाम से। और तुमका अपने का मार देब लात तो धक्का मार के घर से निकाल देब। चल बिटिया, और तुम पतोहिया, खाना रखा है बनावे वाला रसोई में, सब जाओ बना लियो जाए, मीठे में बना लियो कुछ, जौन जौन मन करे तौन बना लियो जाए। अब सासू अम्मा तुमका हम खीर तो कायदे से बना खवइबे, रुके रहो, सबसे पहले अपने आदमी के ढूंढब, तब तुमका खीर बना खवइबे। बाकी रसम जौनी है तो वही तो गई सब चूल्हे के भाड़ में। बताओ, एक प्रॉपर्टी खातिर हमरे आदमी साथे अत्ता बड़ा अन्याय करीन कि बताओ, उका गायब करवा देहिन है। अब इनका प्रॉपर्टी दीन जाई, कसी का लिया है प्रॉपर्टी। भौजी, ए भौजी, जब भैया के यहाँ तुम्हार बियाह करा के लेके आए हैं तो भैया कमरा में बंद कर दिहिन है। जौन हमरे घर के सामने कोठरी है, वह में बंद करवाए हैं, खाली जायदाद खातिर, साइन करावे खातिर खूब मारत पीटत हैं। नहीं भौजी, बचा लियो, भैया के बचा लियो। नहीं भौजी, हम वहीं से न बोलबे, जहाँ जहाँ जइबे तहाँ तहाँ हमरे साथे आयो। तुम्हार बहिनी लाख लाख धन्यवाद। चलो भौजी, जैसे जैसे हम जाइब वैसे वैसे चले हमरे पीछे पीछे। देखी तो भला भौजी कहाँ है, खाना के रसम वसम करती हैं कि नहीं करती। यहाँ तो भौजी कहूँ दिखाई नहीं पड़ती, कहाँ गई हैं? देखी तो का अंदर है का? भौजी, ओ भौजी, अरे बाप रे बाप, भौजी तो कहूँ दिखाई नहीं पड़त, कहाँ गए? अम्मा, ओ अम्मा, अम्मा। का है बिटिया, का होइगा, काहे चिल्लाती हो? अम्मा, भौजी नहीं दिखाती है, कहाँ गई है? अंदरौ नहीं है, बहिरौ नहीं है, कहूँ दिखाती नहीं है। का कहो बिटिया, घर मा नहीं है भौजी, तो कहाँ गई है? रसोइया में होई? नहीं अम्मा, रसोइया पूरी खाली परी, हुआँ कोई नहीं खाना बनावत है, पता नहीं कहाँ गई हैं। तो का करी बिटिया, अब चाची होरी तुम्हरी सब दुआरे बैठी हैं रोटकहुआ करे खातिर, अब उनसे का कही जाए? चलो देखा जाए अम्मा, कहाँ गई है भौजी। ए अम्मा, ओ कहूँ भौजी कोठरी न जान जाए बा, तो जो जान जाई तब तो खोलिन देई, फिर तब का होई? अरे नहीं, ऐसे कैसे खोल देई? चाबी हमरे पास है, कोठरी कहाँ से खोल देई? जनती नहीं हो अम्मा, कतनी मोट ताजी है, हाथिन तीना है, और मौका परी तो दरवाजा तोड़ डारी सब। तुमका हियाँ कोठरी में बंद कहे रहे, बताओ सासू मम्मी भी झूठ बोलिन, हमरे कमरा में यहाँ तुम्हार हमशक्ल पठाइन न है, हमका तुरंते जान गे रहन, हम कहन हमारे ये आदमी ना आही। उ खूब एक्टिंग करिस झूठ बोले के रे, अपन नकल उतारे, लेकिन हमरे झांसे में आ नहीं पावा। हम कहन हमार हस्बैंड जो ना आही, हमार आदमी ना आही। सासू मम्मी शामिल रहे, उन्हें पठाइन रहे। यो काहे खातिन कर रही हैं? आखिर कौन गलती है? आखिर यो काहे खातिन? वह प्रॉपर्टी खातिन या करती हैं ना सब कुछ। ये हमार सौतेल महतारी आए, हम जानित है इका, इकी नस नस से वाकिफ हन। अगर हम इका दे दिया प्रॉपर्टी तो या धक्के मार के हमका तुमका निकार दे, तो हम सब कोई का करबे, कहाँ जइबे? अब तुम टेंशन ना लियो, अब देखित है कैसे ही प्रॉपर्टी लेहैं, लेहैं प्रॉपर्टी तो पता चली। ये तो कहो धनी मनाओ वो लड़की के यार जौन मोहल्ले में रहत है तुम्हरे, तो अब बेचारी बता दे तो कहो हम तुमका ढूंढ लेहन, नहीं हम कहाँ जाते ढूंढे। वे जिनका बतौती हो, वे हमार बहिन लगती हैं, वे मोहल्ले के रिया ही, लेकिन लागत नहीं है कि मोहल्ले के रिया, सगी बहिन तिना मनती हैं हमका। अब सासू मम्मी तो हम बताइत है, अब तुम कुछ न बोलो। अरे अम्मा, वो दे भौजी पाए गए, भैया कहीं निकाल रही है। अरे दादा, उ दे आए गई अम्मा बहिन दोनों ठौरी। अरे पतोहिया, काहे हमका मारत है? छोड़ दे, छोड़ दे पतोहिया, छोड़ दे, हमरे बहुत लागत है, बहुत पिरात है बार, छोड़ दियो। ए सासू मम्मी, ऐसे सुन लियो कान खोल के, यह तना हमरे आदमी करे लाग होए, जब दूसरे आदमी का लगा के मरवाए रहो तो हमरे आदमी करे नहीं पिरात रहे। एक बार तुम्हरे तरस नहीं आवा है कि भले हमार सौतेल बेटवा आही, लेकिन आही तो बेटवा है। यहाँ अगर खुशी मन से रहे होतू कि हाँ हमार पतोहिया आई है, हमरे लड़का बियाह होए के भवा है, तो कमैती बनैती तो बहिन के यार बियाह न कर देती का? तो वो ठीक रहे कि यू ठीक रहे? बताओ तनी, प्रॉपर्टी खातिर तुम इतना बड़ा ड्रामा रचो, बताओ हमरे आदमी कतना मार खवायो। तुमका का चाही रहा है? खाली आग धोती मिल जाता है, तुमका कौर भर खाना मिल जाता है, और तुमका का चाही रहा है, आय? अब आज तो तुमका बूढ़ा हम छोड़ब ना, आ यू जान लियो, यू कि तुम लालच के चक्कर में अपन पूरा घर दुआर सब गंवा देहो। अब सुन लियो कान खोल के यहाँ, अब बूढ़ा तुमका मिली ना एक रत्ती भरी, रत्ती भरी न मिली, कौड़ी भर न मिली, कौड़ी भर। अब सुन लियो बूढ़ा, अब तुम और तुम्हार बिटिया, अब दोनों जनी घर से निकल लियो जल्दी से, अब तुम्हार यहाँ कोई काम नहीं है। काहे से नहीं, हमरे आदमी के नाव है प्रॉपर्टी, या प्रॉपर्टी तो तुम पइहो ना। अब रुक जाओ नंदरानी, तुमहू ले लियो थोड़ा, तब जाओ खूब। अरे भौजी, हमका न मारो, हम तो चले जइबे। ऐसा होता तो हम तुमका महतारी बिटियन का माफ कर देते हैं, लेकिन अब न माफ करबे। काहे से नहीं कि डुप्लीकेट दुल्हा बना के हमरे रूम के अंदर पठायो, हमरे आदमी के यहाँ बांध के मरवायो, तो ये गलती तो कबहू माफ ही न करब तुम्हार, कबहू न माफ करब। अरे यार सन्नो रीटा, तुम अत्ती बुद्धिमान निकरी हो, अत्ती बलवान निकरी हो, तो हम आजू ही जाने तुमका। हम यूं नहीं कबो सोचे रहन कि तुम अत्ती धनीवान निकरी हो। तुम्हरी तनकी तो मेहरुआ पाए के यहाँ आज हम धन्य हुई गन, धन्य। सन्नो रीटा, जौन लड़ाई हम अकेले नहीं लड़ी पाएन आज तक के, तौन तुम तनिक देर में यहाँ आए के यहाँ दुई जने मिलके लड़ाई लड़ी लिहन। बताओ, तुम अतना पढ़े लिखे हो, एमए बीए सब करे हो, डिग्री डिग्री सब लेहे हो, और बताओ तुम आज तक के एको रिपोर्ट नहीं लिखा पाओ कि लाओ रिपोर्ट लिखा दे, हमरे साथ इतना गलत होते है। अरे नाही, अस कोई बात नहीं है सन्नो रीटा, कर सकित रहा है, लेकिन हम सोचेन चलो हुई सौतेल महतारी आ तो काहे लगे, आही तो आखिर महतारी न तो का करी, हुई जाए दियो जौन करती हैं। लेकिन का करी, आज तो पूरी हद्दे पार कइ दिहिन, बिल्कुल, बिल्कुल हद्दे पार कइ दिहिन अपन। आखिर आज वे अपन असली चेहरा दिखाइन दिहिन कि हाँ, हम सौतेली माँ आए हैं, सौतेली माँ कितनकी होती हैं कि बताओ, डुप्लीकेट आदमी तुम्हरे कमरा में पठवा दिहिन, हमका बांध के मरवा दिहिन, तो वे अपन चेहरा दिखा दिहिन कि सौतेली माँ के कौन जगह होते है। तुम पता नहीं कैसे इतने दिन से बर्दाश्त करती आई हो। आज हमरे आँखिन के सामने यू सब कुछ भवा था ना, तो हमरे बर्दाश्त नहीं भवा। यह सब इनका छोड़े नहीं आज, और ना छोड़ब इनका, कबहू माफ न करब जिंदगी में। बताओ, आज शादी के पहले दिन आए ना, उतना बड़ा हमरे साथे धोखा करिन सासू।